केतना दिन के कमाई गया हन, अबे इनकर घरे आवे के नाम ही नाहीं लेत हन। फोन लगाई त आज इनका हम बताई जवन हउवे। हेलो, कैसे हई का? मरत हई जवन हउवे। अपना त बैठ के एसी में हवा लेत हा, हम यहाँ गर्मी में हलाल होत हई। बस करा, बोला जिन, समझा? ये गाँव में जवन हमार हाल होत बा ना, हमहीं जानत हई, तोहई का पता बाटे? तू तो बस बैठ के मोछ ऐंठ के बैठा हा, पंखा के हवा लेत हा, एसी में बैठा हा, अउ हम कबो हाल चाल लेत हा हमार, तू कैसे हऊ, कैसे नाई हऊ? कहत रहा, "चला तोहई मोबाइल देवाई दे।" मोबाइल देवाया हमें, अबे तक तहार हम रास्ता ही देखत हई। ई टुटही मोबाइल लइके कब तक हम झेलब जवन हउवे? एके तोहरे मोबाइल देबी ना आटा ताटे। सरवा एमन दबावे के एक दुई त दब जाए चार पाँच। दोनों सुनत हई, बोलता काहे ने? तोहरे कमाई में ऐसे ही आग लाग रहे, धुआं फूट जाए जवन हउवे। बतावा, 15-16 साल तोहे बम्बई कमाए गए होइ गया, तोहर कमाई जहिरान ना है का किहा कुल? कौने मेहरी के दिहा जवन हउवे? बतावा, 5 महीना होइ गया, 2000 रुपया तू पठा है, 2000 रुपया में का होए वाला बा? कवन खर्चा पानी चले हमार 2000 रुपया में जवन हउवे? बहुत बोलत है टपर टपर खाली। हम तहार बतियन सुना, पहले तू हमार बात सुना। हमें नई मोबाइल देवावा, समझा? नाही, हम एमआई के लेबै, हमें चाहे चाहे। पहली बात तू हमरे खाता में 20-25 हजार रुपया लगाई दे, और नहीं तो बतियाया जिन हमसे, बस इतना ही कहब हम। अरे राम रे, बहुत बोलत है। तहार भौजी और तहार बहिन इतना बड़ा बड़ा मोबाइल चलावत हिन, देख देख हमें जरौते रहत हिन हरदम। जब हमें देखी तबे टीपे लगी। और हम इस छिनारी के साबूदानी जैसे डिब्बा मोबाइल लइके हम लगाई घूमी था, हमें देख के और सब हंसत हिन। मोबाइल ले ले हमें जरवत हइन सब। हम पहली बात हम कुछ जानित ना, तू हमें बड़का मोबाइल देवावा, उही में हम खाना बनावे सीखब, सिलाई सीखब, ओमन हर एक चीज देहे बा, कुल हम उही में देख देख सीखब, समझा? हम तोहर बात ना सुनब, पहले हमें बड़की मोबाइल चाहे चाहे। इतना दिन से कहत है, एक नई मोबाइल देवाई दे, हमें देवाई दे, देवाई दे, अबे तक तहर मोबाइल ये नहीं आए कि हमने कमाई कौने सौतिन के देत है 8 लाख। का होत तहर कमैया? सच्चा कहत नेवल लागत है। देखत हा, चलावत रहा मोबाइल, ये लपालप झन्न झन्न पता न केस करत बाटे। मना कहत उठाई के फेंकिन देई हम एका। पता न का होइ गयो, रह रह सीटी मारत रहत है, आवाज बड़ा तेज देत है। ई ना आजकल जमाना में बतावा के नोकिया मोबाइल चलावत है, के सैमसंग के मोबाइल चलावत आटे, बहुत बोलत है। ई कब ला हम जौन हउ, ई सीटी मारत बा, एकर लई लई डोली, कतौ जात रहा झन झन करत बाटे, पता नहीं एकरे कौन बीमारी धइले बा। उहे बीमारिया तोहरौ बा लागत आटे। ज्यादा बोला जिन समझा, कायदे से मन बटनो तो नाई दबत। दबाई एक दो दब जाए 10 पाँच। ई कौनो मोबाइल है? डब्बा इस मोबाइल बा हमरे लगे। अरे राम रे। एमंग देखा, आई है ज्यादा जिन बोला, एमंग कुल नंबर अबे जवन हउ खतम होइ गया रहा, जना हम कैसो फेविक्विक लगाई लगाई, जवन हउवे तारे तारे चोक चोक बनाए है जवन हउवै। त रच के चलत बा, उहो सीटी मारत रहत हरदम। आए तब का? का रे हे, केथा बिन कुल खेतवा में, केथा बिन खेतवा हमार ओढ़त है तै जवन हौ। सहूर नाई बाटे, बैठे हन खेत ओढ़ै हमार। वहीं उठाए पटक देब ना, निपुरै जाबा, समझा? के है के? उहे तहार लाडला बेटउआ है, और के है? काहे अब ना सुनात आटे, ओढ़ै बैठा हन, सुअर भा हन। हमार दुई पलरी माटी डाले खो छिछनी आई जाए। काहे ना कही, बेटवा के त मन बा, बेटउआ तोहसे कम बा का? बेटउआ तोहरे जैसे बाटे, दिन भर एकदम परेशान कई के ना, इतना हमें धई देहे बा, कहे के नाई। उहो बताए सबके देखे, लड़कियन के पैसा, मम्मी हमें 10 रुपया, 20 रुपया चाहे त कहाँ से लिया के देई मम्मी? बाप बेटवा दुनो जने नाक के चना चबवाई देहे है। हे देखा, हम कुछ जानी तो नहीं, नाहीं समझा। पहिले हमें या पैसा भेजा, मोबाइल खरीदा, नहीं तो हम बतिया बोतियाब ना तोहसे, समझा? तू पहिले पैसा भेज दा, हमें नई मोबाइल देवाई दिहा, तबे ओकरे बादे हमसे बतिया, एकरे पहिले हमसे बात जिन किहा तू, पहली बात। इतना दिन से बतावा तो शहर गा हा कमाए, का होत तहर कमइया कुल? उफर पर जा तू, फोन रखा, समझा, हमें तोहसे नाई बतियाई के बाटई। पैसा लगाई दिहा, बस इतना ही कहा, नहीं खियाई देब जेल कहावा तुम्हें। दिमाग चाट लेते हैं, रखा फोन। फिर का लगावत है? हेलो, कैसन फोने फोन फिर रेले है तू जवन हउए? हर के सुनात नाई का तोहरे? फोने फोन झोंके हन। तोहरे के नैया हम बैठी हई का? हमें काम धंधा नाई बाटे, मैं बहुत काम धंधा करे के बाटे। जब तक तू पैसा न भेजबा, तब तक तू हमसे बतिया जिन, बस हम इतने कहब, हमें तोहसे बात ओत नाई करे बा। रख दिया फोन। जब पैसा हमरे बड़ौदा बैंक में भेज देबा, जब मैसेज आ जाए हमरे मोबाइल, तबे हम तोहसे बतियाब, नहीं तो पहले हम बतियाब ना, बता देते हैं। आई है। अब हाँ, तोहर माई बहिन फोन कर दही, भैया पैसा चाहे, बेटवा पैसा चाहे, दन देनी पैसा आ जाता, मेहरिया बिन काहे तोहरे पैसा? जब मेहरारू मांगे तबे तोहरे आग लग जात है। पता नहीं कौने सौतिन के देवा, माई बहिन के देता, सौतिन के देता। 10 साल बियाह भए, 10 साल में खाली हमें 3-4 हजार रुपये जब से को भेजे होबा, कहाँ से चलाई? मोह ना चलावत है, जैसे जैसे हम बाई ना, हमही के पता बा, समझा? वो तो हमही के पता बा, जैसे जैसे झेलत है। अपना हुआँ बैठ के मजा मारत है, बतावत है हमें ऐसे ना वैसे। हम कुछ ना, हमरे अकाउंट में पैसा भेजा, बस कुछ जानित नहीं हम। आई है। सरवा इतना माछी मसा कुलिये काट लेता टे, कुल शरीर एकदम खराब हो जाता हमारा। तू बैठा है एसी में हवा ले। हम तोहार कुछ सुनब ना, ना जिन हमें कुछ बतावा। तू पहिले हमें खाली पैसा भेजा, हम कुछ जानित नहीं। हम कुछ ना जानी। ई साबूदानी एस मोबाइल लइके ना हमार चलावत चलावत एकदम जियरा उबियाई गवा बाटे। हमें लागत इहू में ना वायरस आ जाए। हमें बढ़िया मोबाइल चाहे एमआई वाले, बस हम कुछ जानित नहीं। तोहरे खुदे लाज लागल चाहे। आजकल जमाने में केहू डिब्बा पीस मोबाइल ऐसन अराब खराब चलावता? तहार माई, तहार भौजी, बहिन सब चलाए चलाए बड़की मोबाइल देखाई देखाई हमें जरवत हइन, गाना सुनत हइन, का हमार ना सुने के मन कहत? हमरो गनवा सुने के मन कहत है ना। तो कबो हमरो बारे में सोचा करा। ये डब्बा चलाई हम, बटने के तो था है ना आई ना, तो काऊ चलाई, काऊ गाना सुनी? नंबर डायल कर दे। पता नहीं कौन मोबाइल दे दिया, हमेशा सीटी मारत रहे, जेन जनमैया रहे, वो जान जाए फोन आई बाटे। अइसन झनझनात है ना, बड़ा डर लागत है, अइसन लागत सच्चो करेंट उतरा बाटे। एक दिन सोचे कि जवन हउवे जिभिया से रच के सब काथन चाट के लगावा, बैटरिया चार्ज होए लगत है। हम ऐसे जिभिया से चाटे, हमार दतवा उतवा कुल जैसे था झिनझिनाए रहे। जना हम मरे ना। अरे तू ना पतियावा, अपने भौजी से पूछ ला। कलिया हम चार्जिंग में जब लगावत रहे ना, वहीं तहार भौजी बहिन दुनो जनी रही और लगावत रहे और हम इतना तेज झटका मारेस ना कि हम एकदम समझा मरे ना, बच गए, बस ये समझ ला। आई देखत हउआ, तहर बेटवा हन, कहा कि जवन हमको जिभिया में मारेस, भले मारेस, तू इतना टपर टपर बोलत हउ, तबो तहर बोली नाई बंद भा। अब डेब्बा से मोबाइल चलावत है, बोलबो न करी हम, बोली बंद कइ लेई, तोहें डराई जाई। हाँ, तीन है क्या? तू फोन रख दा बस, समझक नाई। अब हमार मूड जिन खराब किहा। और अकाउंट में जब हमरे पैसा डाला, तब फोन कइ दिहा हमें। ना फोन करबो, तो हमें पता चल जाए, मैसेज आई बाटे। अब जिन ज्यादा सौतिन के पीछे पैसा उड़ावा, जौन कुछ रहा करे ना, हमें देवा करा। केतनो कइ लेबा ना, लास्ट में तहार मेहरिये तोहे काम आए, दूसर केहू ना आए, समझा? दूसरे के बहकाए में जिन आवा। दूसरे के बहकाए में अउबा ना, त ऐसे रह जाबा। ये हमार बात याद रखा, बस हम इतने कहा, जितना कही हमरे कहा करा करा, केहू कहा वहा जिन करा करा। चला रखत है, फिर बाद में बतियाइत है। गरमात नाही रखा, अबे हमरे पास टाइम ना चली, बहुत काम करे के बा। चला, बाय बाय। बाय बाय करत हन। 10 साल के दिन होइ गया, कमाई गए हन। हेलो दोस्तों, हमार वीडियो कैसन लगा? जैसन होए हमें कमेंट में बतावत जाया। थोड़ा मनोरंजन के लिए ये वीडियो हम बनाए हैं। तब तक के लिए बाय, अगले वीडियो में मिलते हैं।